अरे केउ है? हमको लागत है बिटियो ना। का बिट्टी बाटू, तोरे अम्मी कहाँ गई? सुना। का भा चाची, तनी आराम से खटखटावा, देखत ना हमार घर टूट फूट है। का भा? बेटवा भवा। का मजाक करू, सही सही बतावा। सबेरे से मेज खून के लइके बैठी है, मैं दीदी खाना वाना नहीं लइके आई, इनका लियाए के आए यहाँ खाना बनवे खियावे बिना, कुछ नहीं करत यहाँ। माँ सोना बाबू, खेलत हैं, मेज ओज भी नहीं। हमरा बुझाता बबुआ जीएम होइहैं, ओकरे ऊपर सीएम होइहैं हो। नाना हिंद के सितारा बबुआ सीएम होइहैं, ओकरे ऊपर डीएम होइहैं ना। सोइ जा बाबू तू। अरे बहिनी, अकेले अकेले का गाय डावत यहाँ? अरे कुछ नहीं, गदेला बैठ जाई खिलावत खटियो रहे। का तोरे? अरे का खटियो बैठबू, सौरिया ही है, कुर्सी पे बैठ जावा रखी है। अरे ले अबे तू भेदभाव मानत हो, चल अब बैठ जाता ही। और जौन आटा अब सब हॉस्पिटल में होइ जा साफ सफाई। ना? हाँ। अकेले अकेले गाय डावत यहाँ। का करी, अकेले बैठी रहे त हम खिलावे लागे आप। देखा तू नहीं, आपे तनी के टौना देख ली। अरे का देख लेबू, अबे नजर लग जाए, अबे आज छठी आ। अच्छा, कब से गवावत या फिर सोहर ओहर? अरे मेरे दीदी जइहें बोलावा, आज से गवावा जाए। अच्छा, तोरे दीदी आई गई? हाँ, दीदी के अपने लिया आए हैं, गा रहे हैं। चला ठीक है तब तो फिर। हाँ, उहे हम कहे, पड़ोसिन के कबे भवा, कुछ पता ही ना लागत है, बे कुछ करी ओरी कि ना करी, गौनइयो ना होत है। आज छठी रे आटे। अच्छा, तब फिर आज हरियरा पूरी बनी। हाँ, आज बनी। चला, बढ़िया है। हमके जाई तो आज हम पता कइके आई तो सोहर ओहर गवइहें कि न गवइहें। अच्छा, पड़कवा दगा होए, सुनान होए तो जाने। हाँ, पड़कवा जब दगा है, सुने है तब जाने है, तो सब पूछे का भा, का भा, सब बताएन उनके बेटवा भवा। अच्छा। चलो ठीक है। इहिस तो। चला बढ़िया है। और? ठीक है सब बहिनी, हमके जाई तो ऐसे मिल आई जो ना तुहू से। अरे निकासन उकासन करब। हाँ। हाँ, ठीक ठाक करब, बुलाऊ सबका। चला बढ़िया है, हम कहे सोहर ओहर कुछ होता ही ना बा, इही बारे में कहे जाई देखी तो ऐसे देख आओ बेटा ना, वैसे पूछ ली सोहर ओहर गवइहें, कोई से सिंपल ही निकाल देइहें। नाही, हमरे दीदी अब आए हैं, अबे काल अउबे भई ही। हाँ। ढेर मनई गोला ओला दगा देत ही, निकासन करबे नहीं करते, पता ही ना चला। हाँ। नाही होए सब। हाँ, सब होए। और का? चला ठीक है। इतना दिन के बाद भा है, बड़ी खुशी है। चला ठीक है बहिनी, फिर अब तो गवबू है, ये जात ही, फिर सोहर ओहर गावे खोए बताऊ। ठीक है, बुलाऊ। अरे दीदी, कुछ बना ले आवा, भूख लाग गए। का जनी कहाँ है, सुनती नाय बाटी। अब ले आवा, भूख लागी है। अरे कहत है दीदी, कुछ बनाऊ। का जनी कहाँ है, सुनती नहीं है, इनका लिया आए बाटे। आवत है भौजी। आवा, कब से चिल्लात है, सुनाता ही नहीं है। चला, ओमू तनिक बैठी। अरे भाई, तोहरे माई बिगड़ी हैं। चल तू, ओमू का बिगड़ी है, माई साई है भाई, बताओ कि हम संभाल लेबै। बिटिया महतारी बहुत मयात ही, थोड़ के गलती रहा तब ओको मटिया देत ही। अरे अब एक जनी आ रही, उनका बैठे ना दी, हम कहे कि भाई टोटका सोटका कह देंगे, हम कहे कुर्सी पे बैठ गया। अच्छा, तो हाँ, तो उनका सबको भाई गाँव के मनई हैं, तो उनका दूरी बैठवे पर का हियाँ मुड़ो बैठबू, कुछ कह देंगे भैया, अबे आज छठी नहीं आटे, तो का होए? और तोहरे माई दूसरे खिया रहा तो कहिए खटिया छू जिन, उहे हम कहे कि बैठा जिन, नहीं भाई खइहे ना। का करिए, कुछ न कहिए, बिटिया ही, बिटिया बहुत महतारी मयात ही। अरे तो तोहरे भैया लिया आए हैं कुछ हरियरा हरियरा मिले। ये भौजी, तू तो खाइन खाए हरदम मांगत रहा, तू अबे सबेरवा सब्जी रोटी बनाए दीन है। अरे तू है पात गोभी की सब्जी दे दू, सूखा रूखा, वो कतौ खियात है। चला भाई, चलते ही बनाए दी थे, तनिक और हो दे, अबे कहाँ 12 बजा। अरे 11 बज गया, कै बजे देबू तू? चला, चलते ही भाई बना दी। का बनाई? देखा भाई, मसाला वसाला न पीस पाओ। न दाल रोटी बनाई देत हिन, तो तू हमका दई दिहु सूखा रूखा हुआ है। अब पता नहीं, तोहरे घर में कुछ रहबे नहीं करत, जौन रहा तौन हम अपन बने बने देत ही, हम भाई ओका पीस न पाऊ पिसुआ। अरे काहे न, तोका केथा बिना लिया आए बाटे, पीसी न पाऊ तो। का जनी ओमे मार, का जनी का सतावर दुनिया भर सुआ है, मोका जौन अटा पीसी थे सरक जात, बिना पिसाने सरक जात। नेग लेक होए त लंबा लंबा मुँह बउबू, कहबू हमका ई चाही। अरे मार तू नेग दे दे यार, देखा आज ही देख होई, देखत का देत हूँ। और आज बनवे खियावे भी ना, नहीं ढंग से बनवे दे दिया। आज भैया काजर लगाऊ, देखा का देत हूँ। हाँ, तो जैसे खियाए रहबो वैसे देबो करब। आज हम तो जो ना काजर लगाओ और कहब, "दैदा दैदा भौज रानी कंगना ललना के भये, दैदा दैदा भौज रानी कंगना ललना के भये।" अब अहिए से मुँह बावे लागू। पहिले ले आवा कुछ हरियरा उरियरा पी ले, तब तो देबे। खुशी हो कि हाँ, मेरी दीदी पियाए उआए रही। का वो भौजी बनाई रहाई दे, अब वो दुपहरे जौन अटे, दुपहर होइन गया है, तई देर और गम खा। अब भाई सुबेरे बनाई लेबे, आज छट्ठी या मेहररुअन के गवाऊ तो बोलावे जाए के पड़ी। हाँ, दाल ओल भिगोए दिहू और जा बोलाए लावा। आ रही नहीं कहिन कि गावे के ना बोलाबू, हम कहे दीदी हमरे आए यहाँ भेजा। चला ठीक है, अब तई देर गम खा, अब भूख भूख जिन चिल्लात रहा। अब वही 4 बजे उहे जौन बनाऊ हरियर पूड़ी। ठीक है। और ओकरी बाद जा बोलाए ला, अब गावे भी। हाँ, जा बोलाए लावा। हाँ, ठीक है। जय भैया। अले सुपड़ियो उपड़ियो मंगाए आ भैया से? हाँ, सब मंगाए ही, जा बोला के ले आवा। जाते ही पहिन ले चप्पल, जाई बोलाए ले आई मेहररुन का। कहीं जल्दी। ठीक है। ये दिखात ना इनके पियरा पियरा पीटी है, चप्पलो उतारे हैं, वही है घर। काकी अंदरवा बाटू, निकरा ता। का, का हुआ, बतावा? अरे, उ हमरे भौजी के बेटवा भा है, सोहर गावे के बोलावे आई ही। अच्छा, चल, अब सुन ले भैया, हमरे गावे सहु नाइन वैसे बीमार है। गाय ना पाऊ तू? कहाँ गाय पाई, तुम बीमार है, दवाई होती है माँ। चला फिर उही बैठी रहू तनी के सुनो वाले मनई चाही। चला हम आउ सुनब, सुपारी उपारी खा लेबे। हाँ, सुपारी उपारी खा लो, जाई पड़ोसनी को बुलाए दे। हाँ, जा बुला दे। जाई फिर। जल्दी आओ तनी समय से। 10 न बजे दे मेहररुए, सबेरन सबेरे कहत है सब सुनिए, अब बोल। अरे केउ है? हमको लागत है बिटियो ननका बिट्टी बाटू, तोरे अम्मी कहाँ गई? सुना। का भा चाची, तनी आराम से खटखटावा, देखत ना नमा घर टूट फूट है। का भा? बेटवा भवा। का मजाक करू, सही सही बतावा, सही सही बतावा। हाँ बिट्टी, सही कहती, मजाक उजाक ना करते ही, हमरे भौजी के बेटवा भा है, भाई गावे आओ तही सबेरे। बेटवा भा हो तो हियाँ ना घूमतू। अरे बिट्टी, हमरे भौजी के भा है, चाहे तू चली आओ, चाहे अम्मी भेज दू, सबेरे चली आओ। हमरे अम्मी के यहाँ खेत सींचे, खेते में। चला, इहे तो भेज दो, है? इतनी सोच रे मानी, खराब कर दू, जा भाग गई। जय जनी मिलत यहाँ दुआरे, सबके नखरा बाटे, केहू कहत हम गावे ना जानित, क्योंकि अम्मी नहीं यहाँ, गेहूँ सींचे गए यहाँ। का बता, चली देखी भैया, हे राजकुमार के मेहरारू तो खाली बैठी बाटी, लेवारा तो बाटी, यहाँ देखी का करती हैं। कस बहिनी, अबहीं कैसे लेवारत यहाँ? अरे, आज बिट्टी ना सुबेरे कचालू बना के खाए ले रहे, अब ए टाइम सोचे चली कुछ बना ली। कस तू कहाँ कैसे आऊ? हम आए हैं, हमरे भौजी के बेटो भा जानत हूँ तो चला जौन अटे गावे तहीं सबेरे से आऊ। का सुबेरे से आऊ? गए है तोरे भौजी, इतना भेदभाव मानत ही जौन बैठाई ना दी, कहे बेटौना देखाई दे, उहौ ना देखाई। चला देख लू, निकसनवा हो जावे, छट्ठिए तो आए आज। का जनी बहिनी, हमका तो लागत बहुत भेदभाव रखत ही, के जाए तोहरे दुआरे। भेदभाव ना रखतीन, चला का लेवरबू महीने से, फिर चला जोरे जोरे बने ले, मतलब समझ चली आओ फिर। हाँ, चल ठीक है, बनैली तनी के, सुबेरे कचालू खाए यही। अब हम केहू घरे जाबो न करब, थक गए, हमार गोड़ पिराए लाग, ओके भैया। चला ठीक है, हम अउबे गावे। उनके सब तिहाँ हम न जाब, कहे बरे कि कुकुर काटत है सुने ही। हाँ बिट्टी, उनके सबके तो कुकुर बा कटहा है। और कौनो बात ना है, चला अउबे, हैं? चला ठीक है। जौन आवत है, थोड़ बहुत गाय देबे। हाँ, समझ चली आऊ, चल तई फिर माई, जल्दी आऊ। एक तो पानी का हमरे काल से थक लेवारी, सोचे ऐसे लेवार दी, लेवार है नहीं बा, ना हो जाई, आज ही जाता ही। सब खिया बोलाए आए भौजी हम। बोलाए आओ, अबे के खाने तो ना आए। अरे तो इतना जल्दी थोड़ा वही सबको सहेज के आए, का तो वो उनके वो ना आए ना, उनके वो ना आए ना, केहू गावे के ना सहूर, दुनिया भर कहानी बताइन। हम भैया वो पूरा उनम ना आ गए, कुकुर उकुर काट ले तो का करब? चला ठीक है, जौन बोलाए हो तो वही है। हाँ, जौन बोलाए हो वही है। और चीनी उनी रखे यहाँ चाहिए बनावे के? हाँ, सब तो भैया लाए हैं, देखा होए कमरा में। चलो ठीक है। हेर ली सब। हाँ, हेर ले। और सुपारी उपारी काट के लाऊ दे दे। सुपारी? हाँ। देखा भाई, हमार हाथ होथ कट जाए, बुढ़िया सुढ़िया के नेवता देहे ही, यहाँ पे कटी हैं। नहीं, सिली फोर के दे दे। हाँ, सिल लोढ़ा दे देबे पे, वही से कूच कूच पगुरइहैं। एक एक खिदाई दे, सम्मी सम्मी लइ जइहैं अपने घरे फोर के खइहैं। हाँ, ठीक है, इस तरह बाँटे में आसान रही। हाँ। चलो। चल, ठीक है। अबहीं आइ जइहैं गावे फिर, तू ले बैठा। और देखाओ जे लड़के और के केहू का। ठीक है। नहीं, मेहरन को बहुत मुँह बावत ही। हाँ। हाँ, हम जाते हैं। लगाई गई है। टोना बहुत लगावत ही। और एक बात और सुन लिया, अगर देखा देबू भैया के ना, तो खोरिया में टाठी ऐसे कैसे कहते चपक जाए कस के, समझू? अच्छा, ओका पढ़ा टोना कहत ही। हाँ, उहे बतावत है, चपकउआ टोना जिन लगवाऊ। ठीक है। अरे दीदी, कहाँ गऊ? बिछा उछा ला, नहीं भाई, सब आई जइहैं। रह जा, हम कहे खा पी लीन जाए तो सुबह ते बिछावत है। चलो ठीक है, लाओ ते बिछा ली। हाँ, बिछा लो। कहाँ है बहिनी? अरे दीदी, कुछ बिछावा उछावा, तोहार तो काम और नहीं जनाते, सब आइ गए ने लइके। के आइ गए? कहाँ बिछाई है? तो बिछाई दे का? बिछाई दे यहीं। बिछावा बहिनी मोरी, बैठी जल्दी। ले बहिनी, बिछवाए ले। घरहूँ बहुत काम है। तू तो जब आवा तू हलबुलानी रहा, तू तो आज समय नहीं। का करी, अब अकेल मनई कहाँ समय लागे। रखा जल्दी, बैठा। चला बैठा, अब ये मेरा अबे लागत है कि वो नहीं भाई, हम चली आवत ही। अरे तो तोरे गोड़ भैंस ना तो तोको पहले आवन के चाहिए। चला बैठा। आवा जल्दी जल्दी गावा चली, फुर्सत मिले। ए, भौजी ढोलिया वोलिया। ढोलिया नहीं है, दई दा बाल्टी साल्टी, टाठी ओठी हुए बजावा। ए भाई, इनके कुछ नहीं रहत, का रोज अथी हो, आज बैठी रहत हो? अरे आओ, तू ही लेत आए हो, तू बुआ तो बहू। हाँ, बुआ तो वही ले बिना बहुत मुँह बाए रहत हो, बुआ ही, बुआ ही। भाई देखा कितना भंडार देत हूँ, हम ढोल, बाजा सब लेके तोका बरे तो उबे कर। अरे चुप रहा बहिनी, लड़ा जिन। अब वो खरीदे नहीं यहाँ तो जाए ते लावा, जौन हो इनके घर से निकाल लावा, उहे बजाए लूहू। आज तो ढोल और खरीद के तब पैदा करब शुरू करे होते। जाइए भाई। हाँ, एका तू अपने भौजी से कहाओ नहीं। जाइए। तू कब आऊ दादी? अरे, बैठा, चल जा। यहीं आवा बैठा, आवा यहीं बैठा। शुरू होए चली सोनी। हाँ। अब शुरुए न करू सब जनी। कहाँ शुरू करब, अब अकेले थोड़ी ना रे तब। बीमरिया मनई तनी हम कहीं दीवान होए। नाही बैठा जो ना, अब सब आवे का दुई जनी तब तो गाई, अब अकेले कैसे गाई? चला दुई जनी गावा, हम सुनी। अब कान केकरे केकरे खिया कहे यहाँ। सब गई हरियर पाती उतारे, तोहरी में सोहर गावा। ये ढोल तोल ना पाए, ये समझा कि नहीं? बाल्टी वाल्टी पाए ही। आय भाई, ये बाल्टी बजाई जाए। का करी, वैसे हमरे भौजी है, ये है, तो ले जाए चाहे ढोल तोल, कि अब निचका नहीं है, काठी ले ले। चल, तू ही बजावा बहिनी, बाल्टी उल्टी हमसे बाना तो ना तना आई। अरे, हम सब बजाई जाऊ, हमको जनतो नहीं। अरे, तोका नेग ले क्या है, तू बजावा, हमसे सब उनके घर कहे रहे हो ना, हम रहे ना, गेहूं सींचे गए रहे। हाँ, उनके जो ना बिटिवे रहत घरा, और अब अकेले यहाँ काम में दौड़त रहत। तुमका तो जाबो ना करत, आई ना, चल, तीन जनी यही आ जाए। चला, शुरू करा। हाँ, रह जा, शुरू करते हैं। कौन वाला गाई सोचे रही पहले? अरे, तोहका कहाँ गाना हेरे के है, भतीज पाएन यहाँ पहले जेतना उठान गाई, सोहर पहले बताओ। पहले सोहर गावा जात है। अच्छा, तो कहीं गावा। हाँ, गावा। गावा दादी, फिर पुराने जमाना वाला है काकी। गावत तो बहुत रहे मुला बहिन, अब दिख की है 4 महीने, दिख के गाई नहीं पाई। अरे भैया, क्यों गाए ना, एके मतलब हम अहिन के नेग लेके आए, हम अहिन गाई। अब देखा कहूँ। अब तो बुआ हो, तुहिन गावा। हाँ, और जहाँ ये बात उनका। तोहार चुप जाए, फिर काठी में गाई दे। अच्छा, ये बताओ, अलग-अलग गावा जाए कि एक ही? नहीं, अलग-अलग गावा। अब तोहार केस है बिट्टी गाना, हमार केस रहे, हम गवाए ना पाई। चलो फिर। भले नक्षत्र राला जनमे बहुत सुख करिहैं, बहुत सुख करिहैं हो। गावा। हमका औते ना बा बहिनी, तो अगर आए बहिनी, के सत मेहरारू अहू आए है यहाँ पान खाए चक्कर में। चुप रहा, पान खाबे नहीं करी, न खियउबे भाऊ, ताना पहिले मारे। हमार भौजइयो जब से आए ही ताना मारत गए, समझू, तीन महीना में मर गई। हाँ, तो तोर भौजइया के दे के, तोका लेके आऊ, ताना मारे, हमका से का लेके आ, अच्छा, चला, ठीक है, हम गावत ही, अब तू सबे सुना। लहे नक्षत्र राला जनमे बहुत सुख करिहैं, बहुत सुख करिहैं हो। 12 बारिस के जो हुइहैं तो लड़की पटइहैं, तो लड़की पटइहैं हो। भले नक्षत्र लाला जनमे बहुआ सुख करिहैं, बहुआ सुख करिहैं हो। लड़की लइके भगिहैं तो लड़की लइके भगिहैं हो। बरिस के जो होइहैं तो लड़की लइके भगिहैं तो लड़की लइके भगिहैं हो। अरे दीदी, का जनी का तू गावत हई? अबे ललना छठी ना जिया है, तू कहत हिया ललना लइके लड़की भगिहैं। अरे भौजी, हम जमाना वाला गाना गावत है, तू कुछ जनतू ना बा, तोहें गाई ला फिर। इहे करे बिना तोका लियाए ही, भागे बिना ओथा बिना गाना गावे बिना। ए, भगिहैं ना तो कैसे जइहैं लड़की चुकिहैं जाके। हाँ, ये बरे जौना नए जमाना गाना है, नए जमाना के गाना आटे। और लड़की ऐसे भागती नहीं है, लड़का लेके भागता है यहाँ। सीएम बनिहैं, डीएम बनिहैं, एका सब नाही गावइ के, पढ़ाई लिखाई का आशीर्वाद दे के बतावत हियाँ लड़की लइके भगिहैं। अरे तू गनवा जैसे है वैसे गाओ, काम बने, चलो दूसर गा देते हैं। ठीक है, गावा नीक ऊक तनी के। हाँ, नीक हो। बहुत तू नीक हेरत, नीक बात। नीक वैसे लगबो करे नेगो। नेगो भी करे रे। चलो, अब गा दी, उठान गा दी। हाँ, गा दे बहिनी। ई बारे हम ना गावत रहे हैं, हम जानत रहे तब भौजी ये बहुत डांटत है। चला। साँझे भए नंद लाल हो, भोरे आई गई ननदिया। साँझे भए नंद लाल हो, भोरे आई गई ननदिया। कंगना के कैला इंतजाम हो, भोरे आई गई ननदिया। कंगना के कैला इंतजाम हो, भोरे आई गई ननदिया। देखा ले बिना तो भोरे आई गई ननदिया, ओका केतना बढ़िया से गाय दीन, और ललना के ऊपर गावे के भवा तो बताए दीन कि लड़की लेके भाग जाए। आय तू सब पे जर सुलुक जात है, कौनो चीजिया गवाई न देबू तू, तो नहीं तोका भइये पुआए पहिया हम जात अपने घरे दुआरे, जानती है कि नहीं? कंगना बिना तो बढ़िया गाइन। नहीं बहिनी, आज जा जी, आज तोका जोन मिले का फिर उहो न मिले। का मिले? देखा तो जर सुलुक जात है भैया, हम गाना जमाना के हिसाबे गाना गावत है, जोन चलत है। हाँ, सही है। अब ये जानती है, ले आवा दे सुपारी उपारी, बहुत बोला तू है गपर गपर बैठ के। देखा घर में लाइ के दे, हम कहाँ से लाइ के दे? लाइ के जाई बहिनी ले आई दे। जा ले आवा। हे बहिनी, सुपरिया लउबू कि जाई हम? अरे, वो नेपा ही उनका ऐसे नहीं सही रहा। हाँ, सुपरिया चक्कर बहिनी कितनी देर रखउबे हम। आज पनवा मंगाया कि ये सुपरिया? दे दे ये सुपरिया, पनवा भुलाई गए। हाँ, ले चाची, ले पकड़ा। ये ऐसे बतावा, ऐसे ले जा पगुरा। लाई चला फोड़ के खाई हुए। ये तरह सुपारी दिन जात भैया। का करबो? तो का करी, जौन मंगाए बाटी है, को कहत है तो कुछ जर सुरुक जाती, हम कहत ना सकते, बाल लागे, खाए लागे, तमाकू सुपारी सब लागत है, खड़े में बंटवा देती हैं। एका बतावा, कौने दांते से कोरब? टूट जाए दांतवा तो है, एक सोहर के गवाही में दांतवा ही नहीं कोर दऊ हमार। चला, अपने सिलिया पर फोड़ दे तोहरा। चला, सिली लोड़ा फोड़ ले जाओ। चला, ठीक है, जा, जा, जा फिर। जा। चला, ठीक है, यह वो तरह आधी मिलत खाए के, तो एक ही मिलत यह है। फोड़ के धई देवे होए। हाँ। आधी आज खाए लेवे, आधी बिहान खाए लेवे। सही कहा।